उजियर होइगा हो, आज देर होइगा पानी लगाए में। अभी घरों से एक्को सब ना आए हैं। आज कस के पानी लागी। देखो तो अभी आए ना आए, घरे बैठे हैं, इनका टाइमे नहीं होत है हाली। यहाँ बैठे हैं कब से पानी लगावे खातिर। और सबके इंजन चले लाग, हमरे पता लाग हम मरत हैं सारे, अभी नहीं आए हैं हाली। इंजनो अभी नहीं चलायो। या नेता बने खाई टहरो, ताका टाइम ना होत है हाली। हम अपने गे रहेन दोसवा के आइस खाए। दोसवा के जाए ना, खेते में पाई सबके इंजन तो हियाँ रात भर हम मर ना पइबे ठंडी में। मर ना पाई। मरो। अरे मरो, कटहर खाए लियो, अच्छा टहरो। कटहर नहीं खाए के है हम। लगाओ पानी। चश्मा लगा के नेता बने टहरो, हमेशा रात भर मर गए ठंडी में, देखे नहीं आए हो। नेता बने टहरी थे तो घर के सब्जियो लाई थे, वैसे नहीं टहरी थे। सब्जिया ला, सब कहा सब्जिया, सब्जिया निरंगे खाए लियो खाली। बाल्टी लेके आ बाहर से ते। उठाओ बाल्टी और चहला में थोड़े जीबे। लाए हन जूता बढ़िया पहिने हन। काहे जूता पहिर के आया हो? जान तो कि पानी लगावे के है, तो जूता पहिर के काहे का आया हो यहाँ? तू काहे कत्ती हो? हम खाली यहाँ आए हन देखे कि पानी चलत है कि ना। आया ना भाई। जाए खाए के ना आए सकत रहे हो? अब तू हो का करते हो? अब अत्ती टाइम आए हन, सुबेरे तब जुड़ते यहाँ चले आए हन। सुबेरे जुड़ते चले आए हो। रात भर ना आया हो कि रात में आज देख जी, खाना पीना बना कि नहीं बना? करे कुछु ना, अब बात 56 टका के। हाँ। चाहे काम ना करत हो, आज खाली हियाँ तनी सोई गई बस। तो ला पनिया लगवाओ। लगवा, हम उके दाढ़े ना जीवे। तो हमरे मुड़े को ना लदा है, ठीक है? तोहारो खेती में है। खेती है, तू लगाओ, सब्जी हम लाई, तू गोहूँ लगाओ, सींचो, या गोहूँ हम लगेबे तो आज से चाहे जहाँ रुपया कमाओ, सब्जी घर के लाओ। हाँ, चलो, ये सब जूता मोजा निकाल, ये अगर चाला में कुदाई देबा, मस्ती ढील होई जी। तहूँ एक रोज चले जी हो, जहाँ सब, अरे, काम करे, तहाँ मस्ती ढील होई जी। कौन काम खाली नेता बने, हमें तो हर सब हमें या देखो, बोल्ट गिर गया है, देख नहीं सकत है। देख नहीं सकत है, तुहिन लगाई दो, का होई जी? बखाली हर बार टहरा है चारों, लगाई नहीं सकत है। हम अब तुहिन लगा देते हो, तो सबेरे से नेता बैठा तो रात में जाने मरेन है। तो बोल्ट गिर गया, देख नहीं सकत हो, इधर यहाँ गिर गया है या। एक बोल्ट नहीं देख सकत है, खाली यहाँ से टहरे, कहूँ यहाँ से टहरे, कहूँ यहाँ से टहरे, कहूँ यहाँ से टहरे। हाँ। रतिया भर तुहिन जड़ो में पटे हाँ, बोल्ट नहीं लइबे ना, 20 रुपया के एक बोल्ट मिलत है। और नट तो 10 रुपया, होइगा 30 रुपया। आज से जाड़े में तू ही रही हो। तो हम ना रहिबे, तू रही हो, तू रही हो, तू रही हो, चाहे इंजन को खोल लेगी। तो अकेले हम ना रहिबे। तू काहे पड़ी है? अकेले ना रहिबे। खाली बात 56 टका कही, कही हरो बांधो। सब बोल्ट ढिलाई गए हैं। ढिलाई गए हैं। हाँ, नेता बने टहर थो, काम न धंधा। काम न धंधा। हाँ, तो का रगड़ा भी खेते में चाला मत था, चल जी। तू का रगड़ी, हम जाइत है, जाइत है, तू अबे रगड़ी अपने बूते। हुआँ से लइके, हुआँ से 30 बीघा तू ही सींचियो, खाली अभी 10 बीघा भरा है पानी, अभी 20 बीघा सींचियो। अब्बे पता चली। अकेले ना सींचबे, पानी तू लगाओ। अब्बे पता चली जौन ऐसे कह के, यार, करत टहरत हो। अब्बे पता चली। चलो, जूता उता निकालो, चलो, काम करो, चलो। कहूँ ना, हमें छोड़ो। चलो। बीड़ी सिगरेट। जा, पानी भर ला, पखरा में से पानी भर लेके आ। हुआँ 2 कोस पखरा है, तू जो भर लेके आ, जा, भर लेके आ यार, तो चाला म तू जी हो। जा, पानी भर लेके आओ। चश्मा तब लगाओ, जो सूट बूट से जाए कि वैसे? सूट बूट से जाए, पानी भर लेके जल्दी से आओ। ठीक है। अहिया दीदी बने टहरे ना ऐसे। अच्छा, जा, पनिया भर लेके आ, मारे झापड़ में गिर जी। अरे, कुछ ना, खाली है परी सोवे, इनका रुपया दे दो। अब जान परा खेतिन का हाल होता, ठर्रत है पानी। भैया ठीक कहत रहा। जान मिला है, टेके के यहाँ एक सोटा निकाल ली। बहुत ठंडी है ये दादा। कहत खाली नीक लागत है कि खेते में कुछ नाहीं होत है, लेकिन करे के पड़त है। आहा, ए भाई, बाल्टी रखा का कल तो? का हाल है? ठीक है। आज खेते में पता चलेगा। हमें कहते हैं, बहुत कहते हैं, खेती में काम नहीं कर पाता है। पर बोलो, भैया यही थी है। भैया नहीं, भैया न दिलाओ, ये पानी में लाया हो। हाँ। हाँ। खेती में बड़ा मेहनत है। बाल्टी में ना होई पाई, चार पाँच बाल्टी लावे पड़ी। अरे, नाहीं दादा, एकदम कोनो मेर काम चलेबे, एक एक बूंद कल बढ़िया चलाए ले हो। कल वही चलाइस रहा, हम चले। होई गो पानी। नहीं पानी? हाँ, और रुको तनी का पानी यहाँ रखो। हाँ। बड़े तू झूठा काम नहीं करे हो। काहे? ऐसे। ये का है? पाइप में पानी भरा है, बताइस है। पाइप में पानी भरा रहा? तू का यही ले दौड़ाए रहे हम। हाँ। तू खेती का तो जान दौड़ाए हो तो ठंडी में, अब तू जा, ई पनिया ते छुई के तो देखो। हमका ना बताओ। हाँ। अब यहाँ नीचे उतर के आओ। नीचे ना उतरब, ठंडी बहुत है। आओ उतर के, अब जान पड़ेगा। हाँ, जान पड़ेगा। उतर के आओ तो बताइए। उतारो नीचे। उतर के आ रहा। बहुत ठंडी है। आज जान मिला खेत में कितना मेहनत होता है। हाँ, जान पड़ा। अब जान पड़ा। जान पड़ा। दीदी बहनी खिलौना ना खेती कर ले, वो नेता बड़ा कहारा ना होए। अब था चलेगा।